जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ली सवतिया मतिया राजा। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ली सवतिया मतिया राजा। ओठवा के लाली, कनवा के बाली, अखिया के काजरवा। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ली सवतिया मतिया राजा। अरे हमरी माई, ई हाल देखा हो, इतना कोहड़ा, ललकी कोहड़ा बोए बाटइ, हमका पता ही नहीं रहा। कब्बो झूठो चर्चा नाई किहेस, हाँ, खेते में हम कोहड़ा बोए अही। और हमसे सबसे छुपावत रही, आवे जाए हमेशा देखे, लेकिन हमसे सबसे कभो चर्चा नाई किहेस ई ललकी भतरा काटी। आज तो हम एकर कोहड़ा चुराउब जरूर। अरे मोरी माई, पूरा खेतवा कोहड़ा ही कोहड़ा भरा बाटे, कभो एक कोहड़ा नाई दिहेस हरजाई। तबही कही रोज रोज कोहड़ा ही कोहड़ा बनत है, कतौ कोहड़ा के लगदावा, कोहड़ा के भुजिया, कतौ कोहड़ा के सब्जी बनाई बनाई रोज खात है। ई भतरा काटी कभो एक कोहड़ा नाई देहेस कि हला जिज्जी तोहू खाई ला हमरे खेते कोहड़ा चीख ला। आज तो कोहड़ा हम चुराउब जरूर, चाहे जवन होइ जाए, देख लिहा। अरे, के हो हमरे खेतवा में? कौन है रे? खेतवा में पूरा कोहड़वा लागत हमार तोड़ लेबे का आज? अरे, अरे, ललकी भतरा काटी का जनी कहाँ से देख लिस। छुप जाई, नहीं तो बहुत हंगामा कइ दे, बेइज्जती कइ दे कुल गाँव भरे में। अरे हमरे माई, ई हाल देखिला, हमरे खेतवा के का हाल बनाए हैं निधन। के हमरे खेतवा में घुसा रहा? हम पूछत है के हो? निकरा बहरे। अरे हमरी माई, ई ललकी भतरा काटी लागत यहीं आए खड़ी होइगी का? अब का करी राम, अब कैसे बची हम? अब हमका देख ले त हमार बहुत बेइज्जती कइ दे ई ललकी। हम कहत है के हो, निकरा बहरे। अब का करी, अब कहाँ जाई, अब कैसे बची? हे भगवान, तोहिन बचावा हमें, अब का करी हम? देखत हा, लागत है कौनो भैंस वैंस लियाई के रहा का हमरे खेतवा में? मारे बा कुल खेतवा बेच के धई देहे बाटे, कुल हमार कोहड़ा। अरे मोरी माई, अरे मोरी बापा, देखा हमार खेतवा कुल दहज के धई देहे बाटे। अब का होए, हमार पूरा कोहड़ा खराब कइ देहेन। का हम इतनी मोट ही, हमरे हिले से इनकर खेत खराब होइ गया? बतावा बहिनी, भैंस कहत हन, कहत हन भैंस लियान रहा, इनका बताउब हम ललका के। अरे जिज्जी, तू हियो? यहाँ काहे छुपी हो? किस खेतवा में लड़ी हो? अरे ललकी, तै का भय? अरे जिज्जी, खेतवा में जब तू रहू, इतना हम बोलावत रहे तो बोलू काहे नाई? हमें का पता तू हमका बोलावत हो, हम तो ऐसे टहरत टहरत जात रहे, तोहार खेत सामने पड़ गवा, हमार नजर पड़ गया कि कोहड़ा बोआ है, हम कहे चली रच के देख ताक लेई, कैसे कोहड़ा फरा बाटे, बहुत बढ़िया फरा बाटे। अच्छा? हाँ, हाँ, और का? ठीक है जीजी, देख ला, देख ला। देखत ही तोहरे खेते मार कोहड़ा ही कोहड़ा फरा बाटे। कबहूँ इहे झूठो नाई कहू जिज्जी, हला ला एक कोहड़ा लेहे जा, भुजिया बनाए खाए लिहू। अरे जिज्जी, इहो कोनो पूछे वाली बात बा? तोहार खेत हमार खेत, बात एक्कई है। आई हो तू लेके चली जा तू तोड़ के, हम कबहूँ कुछ कहे का? नाही, नाही, कहू त नाय, लेकिन कबहूँ कहबो नाय भऊ कि जिज्जी हला लेहे जा कोहड़वा, हम कोहड़ा बोए हई, मार फरा बाटई। अच्छा भैया ठीक है, लेहे जा, जौन मन कहे अपन तोरी ला, लेहे जा, बनाए के खाई लिहू भुजिया। हाँ, हाँ, जरूर लेबै। हमरे इनका बहुत पसंद है कोहड़ा के तरकारी, भुजिया, लगदावा, कुल बहुत अच्छे से खात हन। हम जरूर लेके जाब, दू दू ठिनी लेके जाब। हाँ, हाँ, जीजी, लइ लिहू। इहो कौनो पूछै वाली बात है?